चटर करै। जलेबिया ए सैया चटर चटर करै। मंगिया मा सिनुरा लाल लाल सोहे, मंगिया मा सिनुरा लाल लाल सोहे। टिकुलिया हे राजा लकर लकर करै, टिकुलिया हे राजा लकर लकर करै। हमार घरौना सबसे नीक है। ए कल्लू, जब बने ना जाना कि नहीं, तुमसे सुंदर घरौना हमार है। तोहार तो हमका कत्था लायक नाय लागत है। तो ज्यादा करबा तो उठा के पटक दे, फूट टूट जाए तार घरौनी घरौना। हाँ, नहीं तो नौरा घरौना बनाई के ज्यादा शान बघारत हैं। ए गन्धौरी चिंकी, तोर घरौना कत्था लायक ना है, कत्था लायक। देख, हम कितना बढ़िया बनाए है, ओकरे ऊपर से सजाए है और दियो जलाई है अपने घरौना में। तो रंगो पोतो ना है अपन घरौना। हाँ, केवल मटिया से अपन बनाई डाले है। हम तो बनौबो के ऊपर से रंग डाले है कितना सुंदर के। हमार घरौना कौनो ताजमहल से कम नाई ना। ये मोरी बहिनी, एन्ने तो घरौना खातिर झगड़ा करत हैं। अब्बा जात है, अब्बा जात है, फुलगन्ना के बलाई के लेके आई थे। अब्बा हम पुछाई देई थे के घरौना सबसे सुंदर है। हाँ, नहीं तो हम इतना बढ़िया बनाई के ऊपर से हम पेड़ा ओड़ा लगाई दे, फूला उला लगाई दे है। अब कहा थी ये के घरौना सबसे सुंदर है। हाँ, जा बलाई लेके आओ फुलगन्ना का। ओ तो तोहर वाली करबे करिए, तोहरी वार है ना, तोहर सखी हुए ना। ओ जात है, अब्बा बड़की अम्मा बुला के लेके आई थे। हाँ, नहीं तो अब्बा देखा बड़की अम्मा हमरे घरौना का बखान करिए। हाँ, हाँ, जा बुला के लेके आवा तू। हाँ? अरे लड़िका, तोरे सब काहे झगड़ा खाया? हे बड़की अम्मा, देखा हम इतना सुंदर घरौना बनाए है और चिंकी कहा था इनका घरौना सुंदर बा, हमार गन्धौरा बा। या लड़िका, झगड़ा ना करे के चाही। देखा दोनों जने घरौना सुंदर लागत है। कल्लुओ का निक बा, चिंटू घरौना निक बा। केहू का खराब नाई ना। पूरा बड़की अम्मा, हाँ, तब और का? हाँ, झूठ बोलब? नहीं बड़की अम्मा, सबसे नीक हमार घरौना बाय। अरे कल्लू, तोहरा घरौना बहुत सुंदर है, ई तो बहुत बढ़िया का बनाए है। और देखा चिंकी घरौना सुंदर है। सही बड़की अम्मा, हमार घरौना नीक बाय। हाँ, तब और का कल्लू? तो तोहरा तुम दोनों जने सीख ले है घरौना बनावे बढ़िया बढ़िया। अब हर दिवाली के ऐसे बनावे करा। का बड़की अम्मा, तब तो फुलगेना बनाए हुई है घरौना। हाँ, तो बनाए तो होबे करिए फुलगेना। तो मुला हमका फुलगेना अपन घरौना देखावे खातिर नाय बलाई। तू बलाए रहा फुलगेना का? तू नाय बलाए है। तब का जब तू नाय बलाए तो फुलगेना नाय बलाई, बात बराबर होई गई। मुला अब्बे हम जाते ही बलाए के लेके आओ फुलगेना का अपन घरौना देखाओ। हाँ ठीक है कल्लू, जा बलाए लाओ, देखाए दा अपन घरौना। ए बड़की जीजी, कहाँ हऊ? ये दुआरा है, ये लड़की देखी ना, या यही का। अब बड़की जीजी हियाँ का करती हो, गिरहरवन के लगा? एन्ने बहिनी झगड़ा करत रहे, घर घरौना बनाए हैं वही खातिर, तो वह हम झगड़ा सुलझावे आ रहे हैं दोनों जने के। हलुआ ना बहुत बदमाशी करे लाग बड़की जीजी, बहुते बदमाशी। सोचे रहे जैसे से बाड़े वैसे से सुधरी जाए, मुला एक सुधरे के लक्षण नाई देखात बा। चिंकी अब तो देखा, दोनों मिला हमें लागत घरौना उरौना बनाए हैं, वही कहीं झगड़त रहा हुई है। तो हो बहिनी, वही खातिर दोनों जने के के ज्यादा सुंदर है, ओकरी ताई झगड़ा करत रहे। यही कहा थे लड़के की बुद्धि। पर मामा और जीजी ऐसे झगड़ा लड़ाई करत रहे हैं। तो अब्बा कहिया, अब ही कौन ऊ बिगड़ गया है। अरे नहीं बड़की जीजी, अब कहाँ झगड़ा लड़ाई कर मिले। कहो बड़की जीजी, अब की जौन है दिया बाती कुछ ना खरीद के लाऊ बाजारी से, और कनुइयो लिया कहा है, हमरे तो कनुइयो नहीं ना। अब ही लाउब काहे ना? का हमका नाई चाहिए, हम दिवाली ना मनाउब? जीजी हमका लागत तोरे बड़का लाई दे होइहे, यही नाते एकदम अस्थिर ही परी हऊ। हाँ, ना तो तू सबसे अखसरी रहा थी। का हो बहिनी, गजब बात कही का तू तोरे सन। वही काबिल होते तो काहे काजी दिन होते। जवन हम ही लाई तो हमरे घरे में आवत है। एक तिरिन लावे वाला के बहाना है हमरे घरे में। तो जीजी हम का लक्ष्मी जी के मूर्ति उर्ति खरीदे गया है, रंगोली खरीदे गया है, छपना खरीदे गया है, और फोटो वोटो खरीदे गया है, और का कहते दियाली खरीदे गया है। मतलब कहीं बड़की जीजी कल्याण गई कुल आपन खरीद लाई बड़कऊ के साथे, हमरे सबका कानो कान बतउबो नहीं की। तोरे सबही बहिनी गजब सपना देखत रहा थू। बड़कऊ के अकल पता ना रहा, हम तक जा बड़कऊ के साथे। ए बड़की जीजी, चल तू हमहू दिउलिया, जतलवा, तरजुइया हमहू कुल खरीद लेइत। आखिर दिवलिया नचकाए आए बा तो हमरे कलुआ काव खेरे रोज कचाहिन करत है कि अम्मा जतोला खरीद के नाई लाऊ अबही। चल तू भुड़का उड़का तंची खरीद के लावा जात बड़की जीजी। और जान ला कि हमरे अक्का तंची काजल नाई ना कि आँखी में लगाई लिए। ये सब चाट पोछ के चिकन कर दिए थे घर भाई हम, हमारे सब बुढ़ंचा जवनी है। और जान ला कि जब तक वो काजल ना लगावे तब तक उनके खाना नाई पूरा होता है। सुबेरे संझा दोनों जून जीजी जौन मरका हवा काजर पोता थी। हाँ? ए बहिनी, भुड़कवा तो हमहू खरीद के है काजर पारे वाला। हालांकि दिवाली के दिने हुए पारी लेई थे, एक साल बहिनी हमार काजर चलत है। मुला अब की बहिनी दुइयो चार महीना नाई चला। आए रही नंदिये भतार काटी, बुढ़ंचा उठाए के बहिनी कुल झाड़ पोंछ के दई दिही। कि सोचत है खूब ढेर के काजर पारब और बना के बहिनी साज के धई देबे, लगाइए अढ़ौले सबहिन। हमहू के बहिनी ढेर के दिउली खरीद के है अब की, आ जान ला कि सकत हम अब की दिउली जलाऊ हम। खेते मा, बारी मा, सिवाने मा, काली माई के थाने, आ जान ला दीवा बाबा खातिर, बहिनी सब के खातिर। नहीं बहिनी, ना गणेश भगवान के मूर्ति खरीदे है, ना लक्ष्मी माई के। कहो बड़की जिज्जी, हमरे तो भुलाए है कि काव काव लागत है पूजवा मा। काव लागत है बहिनी, ये हाथी घोड़ा लागत है, गट्टा लागत है, और ये मिठाई सिठाई मनई खरीदत है, और जौन है, अरे जुड़े आटे बहिनी फल फ्रूट खरीद लिए, और घरे के बहिनी जौन जुगनू उगनू आवत है सजावे बजावे खातिर, ओका खरीद लिए, अटाका पटाका और छुरिया छुरछुरिया। ये बड़की जिज्जी, सुरनवा तो खरीदे गया है, कहिया सुरनवा लेबू? आखिर दिवाली के दिन काव खाई जाए? अरे कवन जरूरत है सूरन खरीदे का? अब बहिनी इतना महंगा है, हमरे वो बतावत रहे झिनकू के बप्पा, इतना महंगा है सूरन कि अब की दांते ना फूटे। हाँ? आय, कितना महंग होई बा बड़की जिज्जी? अल्ला बहिनी कि सोना का भाव देत है, सोना का भाव 150 रुपया किलो सूरन देत है बहिनी। बतावा केकरे मान के बा खरीदे का? 150 का बहिनी मिठाई खरीद लिया तो पूरा घर भर खाए 4 दिन। हाँ खैर जिज्जी, बतिया तो सही है कहत हऊ। मुला अब का हुए सूरन के जिज्जी? का हुए का? चले खोए देखे खोए संझा के जूरी केहू खेते में बोआ हुए उखाड़ लावे खोए दू चार पूती। और का? दू ठू तू ले लू, दू ठी हम ले ले, दू ठी दखिनाही। हाँ, चले खोए झउआ ले लियो कथी, ऐसी ले लियो फरुआ, खोद लाऊ। हाँ जीजी, ई काम तो सही बताऊ। ये जीजी, चटकिलिया के हमका लागत अब की बहुत ढेर का सूरन बोआ बाटे, 2 बीघा ले। आय फुरे? हाँ, तब और का जीजी? तब कवन फिकर बा, तब तो खोदी लावे के होए। काव करिए चटकीला भतार काटा। अही ए जीजी, हम तो सुने हई कि दिवालिया के दिना तो मंतरवा अंतरवा सीख जात है, जवन काव कहत है, भभूतिया भूतिया झाड़ जात है, नजर हुए, टोना हुए, सांप हुए, बीछी हुए। बड़की जीजी, हमरे गौवा मा एक जने झाड़े वाला रहे, आ जान ला कि जीजी आग झाड़त रहे, पानी झाड़त रहे, और अधकपारी झाड़त रहे जीजी, बहुते कुल झाड़त रहे वे। तो जीजी यही दिन सीख जात है ना, हमरो मना कहत है सीख लियाई। हाँ हो जीजी, हमरो बहुत दिना से सीखे के मना कहत है, काहे कि हमरे कलुआ जब्बे देखा तब्बे कौनो भतार काटी टोनवाई दियत है। तो अंते दूसरे गाँव में जाए के पड़त है झरावे, अब अपना सीखे रहा तो घर ही झाड़ी लिया। हाँ, तो यही दिना तो जात है सीख जात है रतिया में है। चला अब की बहिनी हमहू कुल सीख लिया बे। हमरो बहुत दिन से मन कहत है सीखे खातिर, मुला अब तोहरे सब के साथ मिल गए। तो अरे बहिनी, हम तो सुने हई कि पुरबहिया जवन बा, अरे पड़ोसिन का जलावे का मंत्र सीखे बाऊ। हाँ बड़की जीजी, पूरा बड़की जीजी, तबे और का। अब की हमहू सीखब पड़ोसिन का कैसे जलाई जात है। ए जीजी, तब तो बहुत बढ़िया काम है, हमहू सीखब जीजी। जीजी, हमहू सीखब। बहिनी जान ला कि सांप, गोजर, बीछी, कीड़ा और आग, पानी, और कपारी, पूरी कपारी, कुल अब की हम सीख लेबै। दांत झारब बहिनी, कान झारब। हाँ बहिनी, बहुत फायदा होता है कुल सीखे से। और आज के युग में बहिनी, ई कुल माई सिखबे पढ़बे नाई करते। ई कुल जे सीखे रहत ना, वही दिवाली के दिने बहिनी राती में ई कुल जगाई जात है भुड़का के, भुड़का खरीद के। जय थी बहिनी जगावे खुए ते भुड़का खरीद जात है। तब आज जाते जान ला कि हमहू 8-10 भुड़का खरीद के लेके आउब। अरे तो जीजी हमरो सब खरीद लेबे भुड़का, हाँ नाही तो। आ जीजी हमहू खरीदब 8-10 भुड़का। हम तो सुने हई बहिनी कि जौन बहुत पेटवा ओटवा मनई के झरत है, पेट खड़हरिया पकड़ लियत है, उहो झारी जात है। अब बहिनी जान ला कि हमरे गाँव एक जने बुढ़ऊ बाबा हैं, वनही झारत हैं। अब बहिनी बांध दिए पेट, तो जान ला कि एक आध 2 महीना तक तो कुछ नाहीं होए वाला है। का बड़की जीजी, तू गजब बात कही करत हो। हाँ, गजब बात कही रे, हम फुरे कहत हई। विश्वास कर हमरी बाती के। बड़की जीजी, हमें तोहरे बाती का विश्वास है। हम जानती हमार बड़की जीजी कब्बो झूठ नहीं बोलती। तो चला बड़की जीजी, झोला झंडी अपन आरसा परसा ले ले, चला बजरिया चला जाए। अच्छा, तो मैं ठाड़ा रुको, हम झोला ओला लेके आवत ही। ए बड़की जीजी, हमका जुगनाही बत्तियों खरीदे गया है। अरे मोरी बहिनी, दखिनाही तो जुगनाही बत्तियों खरीदे बहिनी, एक घर तो लकलक लकलक करे लागे। हमहू खरीदब बहिनी जुगनाही बत्तिया। हाँ, मड़ई के घर हुए तो का। ओ बड़की जीजी, चटकिलिया के दुआरवा पर के काहे नाहीं चलती हो? ए बहिनी, चटकिलिया के दुआरे पर की ना जाबे। अब बहिनी जवन कुकुर बा ओकरे कि जान ला कि देखते मान बहिनी हउआई के बचा रहा चढ़ जा खपड़ाई पे। हाँ बहिनी, नोच नाच डारे कुल। मोला बहिनी चटकिलिया के बलावे त रहबे कीन है। बेचारी जहाँ जात तहाँ अपने सबका लिए बिना जात नाहीं कहूँ। तो भागा जिज्जी, जौने मनई के नाव ले लियो कि उनके नाव सुन के हमार खोपड़ी खराब होइ जात है। काहे के बहिनी, का कह दी चटकिलिया तहार? का जिज्जी जनतू ना है, कुल जान जान तो को अनजान बनती है। अरे दखिनाही, चटकिलिया बदली गया है अब। तू तो कहबू कि बदली ना है, सज्जे देश यहाँ। कुकुरे के पूँछ हुए, कुकुरे के पूँछ। उनका 12 बरिस तक पोंगी में डाल के रखा पूँछ, तब वो सीधी ना होत बड़की जिज्जी। निकाले के बाद फिर टेढ़े होइ जाता है सीवन की नाय। अब बहिनी मुँह पर चटकिलिया कुछ ना कहत केहू का, हमारा आड़वा चाहे जवन करे। अब बड़की जिज्जी आड़वा तो मनई भगवानो का गरियावत है, चार गारी। मुला समनवा कहे तो जाने। अब बहिनी तोहरे सबही बलाइ लिया जा, तहार बहुत सखी भई है चटकीला, ऐसे की ज्यादा मिठाई बा तोहरे सबही नमा। अच्छा, उन्हन बिचवा जब जाए जाए 24 घंटा लिया घुसरी रहत रहो बरिया में उनका, तब नाई बेजाह लागत रही चटकीला। अब गज निकली है तो बेजाह होई गई। अब बहिनी तोहरे सबही खरीदारी करे चलती है कि हियाँ नीक बेकार सबका देखती हो। हमसे बोली ना ललका जिज्जी आज के बाद, मैं चटकिलिया से जाके बोली हूँ। हाँ तो ना बोला, का तुमसे बिना बोले हमार ना चले? हमार तो सपरी जात है, मुला तोहरे नाई सपरत। जब बजे खाया आया, हे ललका जिज्जी, ई दे दे तू, हे ललका जिज्जी, ऊ दे दे तू, रोज मंगनी मांगे पहुंची रहा थी। हाँ? ए बहिनी, चलत जा तू, तोरे सबही यही साँझ कइ देबू लागत है। अरे दीदी, चला हाली हाली। फूका पड़े जाए बहिनी, इतनी टहली है, न चलब तो यही संझे होइ जाए आज। आओ बहिनी, दीदी, काकी, भौजी, दिया लइ लेव, दिया। घर के अंधियारा भगाओ, दिवाली में दिया जलाओ। एक से एक बढ़िया बढ़िया दिवाली, रंग बिरंगी दिवाली, जतोला लइ लेव, तराजू लइ लेव, घर घरौना लइ लेव, गेदहरन के खेले खरती। मम्मी, हम कब से देखत हई तू चिल्लाए चिल्लाए सबका बलावत हियू अपने दिवाली के खरीदे के खरती, मुला अपने दुकानी पे केहू नाहीं आवत है। सब देखा हुआ बड़की बड़की दुकानी पे जाए जाए दिया हुआ जतोला उतोला खरीदत है। मम्मी, कैसे हमरी ताई मम्मी नया नया कपड़ा लेबू दिवाली पे, और पड़ाका खरीदबू मम्मी, कैसे मिठाइया खरीदबू मम्मी हमरी खरती? काहे उदास होत हू बहिनी, अब्बे सब गाहकी अइहैं धीरे धीरे जैसे से देखिहैं। अब सब बड़की दुकनिया पे थोरो खरीद लइहैं, तो ही ताई हम कुल खरीदब हमार बच्चा, उदास ना भा रानी। तो ताई ढेर कुल पड़ाका खरीद देबे, और बढ़िया फराक खरीद देबे अपने बिटिया ताई, और ढेर के मिठाई खरीद देबे। हाँ, हमार बच्ची पूरा दिन पड़ाका दगइहैं। ऐसन दुखी ना होए के चाही बच्चा। हे मम्मी, सही में कहत हई तू तो, तू बहुत हिम्मत वाली हो मम्मी। ये बतिया तू कलियो बोल के संतोष करे रहू, अब आजो बोल के संतोष करत हो मम्मी। मुला हमका नाय लागत है मम्मी कि उतना बड़ी बड़ी दुकानी पे न खरीदिहैं, अपने रोडे पे दुकानी पे आए के खरीदिहैं सबही दियाली वाली। अरे हमार रानी बिटिया, ऐसन टेंशन ना लेके चाही। माता रानी के कृपा रहे तो आपन कुल दिया एक दिन में हुर्र होइ जाए, हुर्र, एक्को दियाली बचे ना दुकानी पे। लक्ष्मी माता परीक्षा लेथी बहिनी सबके। ठीक है मम्मी, जब इतना कहा थी तो हमहू देखत हई के आवत है खरीदे। आवा, आवा, बहिनी, दीदी, काकी, अरे बढ़िया, बढ़िया दियाली लई जा। रस्ते के माल सस्ते में, रस्ते के माल सस्ते में, बढ़िया, बढ़िया दियाली। ए बड़की दीदी, काकी, नानी, चाची। बहिनी, कैसे देती हो दियवा? हे बहिनी, आवा ला जितना लिया के हुए, और बढ़िया जो है भाव ताव कइ दे बहिनी। हे बहिनी, जितना मनई बजारी में बेचत है ना, सबसे बहिनी, सबसे कम रेट में हम दियबे। आवा ले ले बहिनी, आवा। आ तो का चाहती हो, आ तो दुकानिया में बैठ जाई तो हरे, हाँ? हमरा बड़की दीदी पूछत ही है तो तुमका बतावे के नहीं चाही। हमरा सबका सटे पटे भाव ताव तो लिया, और ना सटे पटे तो अपन दूसर दुकान देखब। अरे बहिनी, काहे रिसी रिसी पड़ जाती हो? अब बहिनी, हमार काम है कि ग्राहक का बुलावे का, आवा बहिनी, दीदी सब बहिन ले लिया। अब बुलाए से का बहिनी के दुकानिया में हल्के बैठी जात है? अरे दखिनाही, ग्राहक भगवान के रूप होत है, तो अपन उनका फर्ज हुए बोल, वैसे बुला बुलाई लेना है, बेचत ही अपन सब ही, और ना बुलाई है तो क्या उनके दुकानी पे आए? ये सुना रिसी पड़े के चाही। ठीक है, हमार जीजी गलती होई है, अब से जो है नहीं बोलब ऐसे। ए चाची, ए, हमरे खिया दिया खरीद ला। हमार मम्मी कलिए से दिया बेचत है, एक्को नाई बिकत है। और जो बड़ी बड़ी दुकानियाँ है ना, उनके सबके दिया अच्छी नाई होत है। वह सब आवा में पकौते नाई चाची, वह सब ही रंग रंग दिया ऐसे बेच दिए थे। उनके सब इनके दिया नीक नाई रहत है। उनके सबके दिया कत्थो लायक नाई रहत चाची, और महंगो बहुत देत है वह सब ही। हाथ जोड़त है चाची, हमरे खिया से दिया खरीद ला। दो पैसा कम सब तोहरे खियाँ खरीदब बिटिया, तू रोवा ना। हमें दूसरे दुकानी पे जाए खातिर का करे, यही दुकानी पे आई थे। तू चुप हो जा बिटिया। बिटिया तो लक्ष्मी के रूप होती, उनका रोत देख के अच्छा नहीं लागत हमका बिटिया। तोहार बहुत बहुत धन्यवाद चाची, देखिए दिया खरीदे के लिए, ना तो हमार मम्मी आज 10-15 दिन से दुकान लगावत है, एको दिया ना बिकात है। अगर आज ना बिकात तो हमरे सबके दिवाली ना मनाई जात है। हमरे सबहिन के लागत रहा कि ऐसा हमरे सबहिन दिवाली ना मनाए पाउब। लागत है आप सबके वजह से हमरे सबके दिवाली मनाए उठे। हे बेटी, ऐसन रोए के नाहीं चाही। भगवान सबका भला करत हैं, समझो? तो हमरे सबहिन जितना दिवाली वाली खरीदे का है ना, सब तोहरे दुकानी से खरीदबे आज। ए जीजी, कितना खरीदबू दियवा? बतावा, हमरा सबहिन उतना उतना खरीद लेई। अब का बताई बहिनी, हम तो अपने खिया खातिर बहिनी 8 दर्जन ले आई थे दिवाली हर सलिए। तो बहिनी उतने बेचारी के का हुए, उहे बहिनी बेच बाच के इनके संग जौन है अब दिवाली वाली मनाई है बहिनी, तो सहेगत के ना खरीदे तो बेचारी कैसे दिवाली मनाए पाई है अब की। मन कहत है कि बहिनी खरीद ले कुल दिवलिया और गउँवा भरे के मनई के बाँट दे बहिनी। हाँ, जे गरीब दुखिया हुए काम बहिनी बाँट देबे और जौन है कह देबे दिवाली के गिफ्ट हुई। बहिनी दो दो तीन तीन टोकरी सबही खरीद लेबे तो सब दिवाली बिक जाए। ई चटकिलिया के नाय लाए, चटकिलिया हो सकत है यही बजरिया उजरिया में आए हो, अब्बे देखे तो वो आए, वो से कह दे बहिनी यही दुकानी से खरीदे दिवाली। तो का दखिना, सबही ना अपना छाँट वाँट ले जाओ दिवाली। हाँ, अपन दो दो तीन तीन टोकरी जौन जेकर लियत हुए, तो सबही अपन बीछ लेते जाओ। दू दू तीन तीन टोकरी? बड़की जिज्जी भर कर ले निकल जाओ तीनों जनी, और हमका एको आखर गोहरउबो नाहीं किहू। हम तोहरे सन के बाट जोहत रहने आज सुबेरे से। अरे चटकिलिया आई गए, अबहीं के तोहिन का याद करत हैं बहिनी, भले आई गए। चल नहीं एक दुकानी से बढ़िया बढ़िया दिवाली है, अपन छाँट बीछ लेते सबही। हाँ हाँ दीदी, जितना लेके है सबही ने अपन छाँट बीछ ले जा बढ़िया बढ़िया दिवाली, दुई पैसा कम दई दियो। हाँ, सस्ते भाव दई दे तोहरे सबहिन का हम दिवाली। जान ला, आज ग्राहक के रूप में हमरे घरे भगवान आई गए, भगवान बहिनी। अब ढाका अस मुँह बाए तकबू हमका टुकुर टुकुर कि छटबू बिनबू हाली हाली सबहिन। हाली हाली अपन छाँट बीन ले जा, घर नहीं चलबू का? अरे, कहाँ नहीं चलबू जीजी? अच्छा बहिनी, अपन पैसा रुपया जोड़ गाँठ लिया, कहूँ कम वम तो नाई ना? नहीं बहिनी, कम नाई ना। अब बहिनी, हम तो कहे ना कि जौन है कमाई दिया जा सबहिन। साथे में देवैया रहन बहिनी, तो काहे इतना रुपया दिए लागी है? अब बहिनी, कहाँ ज्यादा ध्यान है, जौन तोहे दिवाली के भाव हुए, उतना ही दिए है। अब बहिनी, तोहार रोजी रोटी है, यही तोहे सबका घर दुआर चलत बहिनी। तोहरो चार ठो परिवार है, उन्हीं टाइट लेके आखिर सारा दिन यहीं बैठी रहत हो। ए नाही जीजी, तू तो बहुत ढेरे दई दिहे हऊ, सहेगत दिहे हऊ जीजी। अब केतना जनी आवत ही कि उनका 10 रुपया का सामान लइहे तो 5 रुपया दियत ही वैसे वही। जीजी, बड़ी दुकानी पर जात जइहे सबही, तो 50 के सामान जाला 100 रुपया दई के अइहे। एको आखर न नानू कुर करिहे। तो बहिनी, बड़ी दुकानी पर दई दइहे सब। हम तो बहिनी इहे जानी थे कि बड़ी बड़ी दुकान में, बड़ी बड़ी बिल्डिंग में जाए सामान और सट्टा खरीदे बहिनी, तो उनके सबके 2-4 रुपया अगर कमो दे, तो उनका कौनो घाटा न होए बहिनी। मुला जौन अपने लारी पर लगाए हैं, ठेला पर लगाए हैं, सड़क के किनारे बैठ के बेचत हैं, उनका बहिनी 2 पैसा ज्यादा न दिए, तो कमो नाई दिए के चाही। कि उन्हों अपने पेट लेके बैठा रहा थे सबहिन। जो सड़क के किनारे बहिनी भुड़की भुड़का दिया बाती अपना रख के बेचत हैं। अगर हमें ये सब मनई ना खरीदिए बहिनी, इनके सबके सौदा, तो बहिनी इनके सबके घर परिवार कैसे आखिर जिए जागे? भले कहा था जीजी, और जान ला कि हमारे थोड़े लगे पैसा रुपया है, बढ़िया ओकर दिवाली मनाई जात है, मनई कितना मिठाई, पड़ाका, पुड़ुकी कुल खरीदत है, ग्रहण के कपड़ा, मनई के, मेहरारू के साड़ी धोती, मर्द का कपड़ा लत्ता, और इनके सबके बेचारी के ना दिया हुआ बिके, तो अपन कहाँ से दिवाली मनाई है? बहिनी चला जा हाली हाली अब, ना तो संझा होइ जाए। हाँ चला बड़की जीजी। और जान लो बहिनी, आज बढ़िया के दिया मिल गए, ना तो बाजारी भरे में भंछत भंछत आग लागे जाए, गोड़वे हमारे पिराए लागत है। तो तू तो बहिनी हलवाई के कुकुर भय हो तोहरे सब जनी, जब तक 10 दुकानी मुँह ना मारबू, तब तक कैसे कोनो सामान तोहरे सबका मिल जाए? ए देखा, हम एक दुकानी ठाड़ भएन और वहीं से कुल सामान खरीद ले हैं। अरे तो जिज्जी, तबे तो तोहरे साथे हमरे सबहिन जाई थे कि जिज्जी हैं तो अपन बढ़िया बढ़िया सामान अपन बिच्छ बेराई के खरीदवाई देइहैं। का करे इनका नानी लोग, अब पूरी जिंदगी बड़की जिज्जी बैठी रही है तो सबके ताई सामान खरीदवावे के ताई। आ जिज्जी चाहे जवन हुए, अबहीं तो जिज्जी हइये हैं, बस। अपना जहाँ जाए खोए तीनों जनी अगर कल्ले में निकल लेंगे, जने बड़की जिज्जी जाने ना पावे। हम जाई जने सबका बटोर के लेके जाई। अब आए गए हमारी ये समय रारू बहिनी कि तोरे सन के बेड़ा पार हो जाता है, ना तो पता ना कौन करम हो तोरे सबके। हाँ, नहीं तो कत्था चीज का सहूर ना जाने के सबके। अरे हमार जिज्जी, उहे तो हमरे सबही सोचित है कि बड़की जिज्जी न होती तो हमरे सबका कवन गति होत राम। अहिया बड़की जिज्जी, हम सुने हैं कि जौन है तू अब की बीछी सांप गोजर झाड़े सिखवैया हो। हे मोर जिज्जी, हमहू को बताई दियो मंतरवा। अरे बहिनी, तू का के बताई दिस कि हम एका कुल का सिखवैया है? जिज्जी, हम जानी थे कि जे जे एका कुल का सिखत उखत है, ते दिवाली के दिने सिखत है एका कुल का, और जगाए जात है दिवाली के दिने। और अइया जौन है, अध कपारी झाड़त रही जिज्जी, तो उन्हों हम देखे रहे दिवाली के दिने जगावत रही। मुला तब हम छोट के रहे, उतना कौनो चीज के ज्ञाने नहीं रहा। तो ठीक है बहिनी, आज हम सबका सिखाई देवे। ठीक है बड़की जिज्जी, देखा हम अपन कुल सब सामान खरीद ले है उड़का भुड़का, हम सिखाई देवे बढ़िया से। बहिनी पहले अपना सीखी, तब तोहरे सबका सिखाऊ। हाँ, नाही तो। निहाली चली पहिले घरे, देखी घरे का होत है। एक जने बैठा होइहैं खटिया का तुरत होइहैं, उनका तो हिलक मने नाय कहत। अइहैं वही चौराहा मल्ले, बस मेहरारू देख के चाट चला अइहैं लाल पियर। अरे हमार जिज्जी, बड़े जने तो जस हैं, बस दइयो के पार बा। तब और का, बड़की जिज्जी इस बात उनके साथे बहिनी निर्वाह करती हैं, और दूसर मेहरारू होत तो कब बने छोड़ छाड़ के भागी गए होत उनका। तब और का बहिनी, सही कहा था तोहरे सबही।